हमरे आदमी जौन बाटेन ना, अब तोका का बताई, पता ना कौन सोमवार भूखी रहे, पता ना कैसे जल चढ़ाए हैं। भोले बाबा खुशी होई के ना, जौन करिया नगवा होत ना, उहे दइ देन हमका। हरदम फुकार मारत रहत हैं। आवा भैया, आवा, सावन में जल चढ़ावा, मेहरारू सुनर पावा। आवा भैया, सस्ते दाम में अच्छा काम। हाँ, ठीक चलती है ना, दुइ जने की जिंदगी खराब चलती है, सही करा। का भा है इनका सब दुइ जने का? भैया, बियाह ना होता है। इनका जानता भाई? हाँ। अनहरो लड़की ना फेल कर देती है। ए, सुनत है? का बा? गांव के सारी मेहरारू हरी हरी साड़ी खरीदे बाटे, हमहू के हरी हरी साड़ी खरीदा। अरे, हम कहत ही हरी हरी साड़ी कौनो जरूरी है का? पहिने तो बाटू एक ही। हाँ, तो ई पियर पियर बा, ठीक बा, हमका हरियर हरियर चाही। सावन में हरियर हरियर साड़ी सब पहिनत ही। अरे, तो हम कहत ही हमरे पास पैसा ना बा भाई, केहू के देख के आपन आँख न फोरा। तोरे ना हमरे खातिर ऐसे पैसा ना है। जब से हमार बियाह भा ना, तो से हमार जीव बियाइ बा, हमार जिंदगी नरक होई गए बा एकदम। अरे, ई काहे कि हमार जिंदगी नरक होई गया है, समझत है कि ना? कैसे का जिंदगी नरक होई गए बा? हमार जिंदगी नरक होई गए बा कि तोहार नरक होई गए बा? हरदम जो देखा कचकचाती रहा तू, हैं? इतनी देर तक तू बोला तो ऊपर ही आ जा, चक्कर आई जाता। चक्कर आई जात ही, निपुर जात, छुट्टी मिल जात। हाँ, तू ही निपुर जा। हो निपोरत बाटे हमका। हमरे महतारी बाप बाटेन, ठीक बा? हाँ, ये सौरे जौन आटे, सावन भूखी रहबो। पीटत यहाँ गदर गदर, सावन भूखी रहबो तू। तू ना हमार आरती उतारत बाटे ना? वैसे तो सहुरे बा। का सहुर बहुत नीक बा? हाँ। आपन ना देखी है। एको बात बर्दाश्त करे के क्षमता नहीं बाटे। चली आए बाटू, पता नहीं कहाँ धरी धराए रहू, पाई गए हम। केस भाई, जौन कल लड़की देखे गए रहे, जौन और बियाह सेट भई कि नाहीं? का सेट भई यार, का बताई हम। का भा भाई, इतना उदास कैसे लागत है? अरे भैया, लड़किया आन्हर रही जौन ना, वो नकार देस हमका यार। का बात करता है? इतना बुरा दिन आई गया है, का बताई। लूड़ी लोंगड़ी अनहरू हमका ना पसंद करती हैं। अरे यार, तो बहुत बुरा भा तोहरे साथ में। का करी भाई, हमें कुछ समझे में ना आवत है। रोवा जिन यार, चुप रहा, सबके दिन आवत है। रोवा जिन। का भाव, काहे रोवत हो? का बताई यार, गए रहन लड़की देखे, लड़की रही आन्हर, तबो इनका नहकार दिहे। यही बिना रोवत है ये। अरे तो यार, एमे रोवे वाली कौन बात है? हाँ, नहीं तो हँसी ना, हमार बियाह ना होता है। हम भाई गाँव गाँव ढिढोरा पिटी, "ए भैया, हमार बियाह ना होता है, ना होता है ना", नाची डीजे करी। उ बात ना है, हमरो बियाह ना होत रहन, मुड़वा बरो जौन झरवा नहीं भी ना। लेकिन हमहू सावन, अबहीं सावन चलता है ना, हाँ। सावन को सोमवार भूखा रहत रहे, जल चढ़ावत रहे, तो हमार होई गयो देखा, वैसे तू रहा, तोहरा होई के। और का? तब तो भूखा रहे के पड़े ना। भूखा ना है, हमरे साथ चला तो काम टेक्निक बताई, तुरंत काम करे। चला फिर यार, चला। तब तो। आवा भैया, आवा, सावन में जल चढ़ावा, मेहरारू सुनर पावा। आवा भैया, सस्ते दाम में अच्छा काम, जवन करे जौन सालों साल काम। आवा भैया, आवा, सावन में जल चढ़ावा, मेहरारू सुनर पावा। आवा भैया। अरे भैया नमस्कार, का बा, जिंदगी कैसे चलती है? हमार ठीक चलती है ना, दुइ जने की जिंदगी खराब चलती है, सही करा। का भा है इनका सब दुइ जने का? भैया बियाह ना होता है। इनका जानता भाई? हाँ। अनहरो लड़की ना फेल कर देती है। अरे यार भैया, इनका पहले हमरे लगे आवे के रहन, अगर एक हफ्ता में बियाह ना कराई दे तो हमरो नाम ना है। एक हफ्ता में? सही में भैया? अरे और का भाई? क्यों परेशान है का भैया? बताओ यार, का करे के होई जल्दी से। भैया हो, ई बताओ पहले नहाए धोए है कि नाहीं? हाँ भैया, हम रोज नहाए थे यार, जानता है। एक काम करा, हेमा जौन आटे, एक गिलास जल उठावा, लइ जाए चढ़ाई के आवा। चलो ठीक। ए भैया रुका, पहले एक दमवा सुन ले। ई 10 रुपया आटे, ई 20 रुपया आटे, ई 50-50 के आ, ई 100 के आ। अच्छा। वो 100 वाले में का खासियत है? अरे 100 वाले खासियत में यह है ना, अगर एक जौन आटे जल चढ़ावे ना तो भोले बाबा एकदम प्रसन्न हो जाइए, मेहरारू एकदम गाय देंगे, मतलब सीधी साधी एकदम, और बिल्कुल तोहरे घरे में कलेश कुलेश ना होए, एकदम बढ़िया। ड्यूटी से या कतौ से बाहर से अउबे त ले आके एक गिलास पानी दे, आ हाल चाल पूछे बढ़िया, संझा गोड़ो दबाए। और 10 वाले में? 10 वाले में भैया ये जान ला, ऐसन लड़की मिले जौन कबो सोचे ना होबे सपने करिया में। करिया का? करिया जौन मिलबो करे, लंगड़ी लूली, अब कानी बहिर, एनहन लड़की मिली है। ए, 10 वाला ले लेना, जौन कमी तो को ना करबे, जानता हो, सेटे हो जाए। बिल्कुल 100% गारंटी के साथ। अच्छा भैया, बोलत ओलत रहे कि ना? अरे यार भैया, 100% गारंटी है हो। एकदम बढ़िया चलत रहे। एक काम कर, ले जा चढ़ावा, कौन वाला दी? कहो भैया। हाँ। ये वाले में गुलाब है का? हाँ, बिल्कुल भैया, गुलाब है, एक नंबर। गुलाब की खान मेहरारू पउब्या। अरे यार भैया, भोलेनाथ के यार मनावे का, भोलेनाथ के पटावे के ना है, जौन गुलाब रखे यहाँ। अरे यार, नाहीं भैया, देखा, जितने बढ़िया सेवा सत्कार करबे, उतने बढ़िया प्रसन्न होई के जौन आटे बाबा मेहरारू देंगे। हम तो जानता है सावन काहे कि यही बिना कहा गा है भैया, सावन में सबका मनोकामना पूरी होत है। जे सावन के पाँच सोमवार भूखा रह ले, जे सावन में मतलब उ कर ले। अरे दुई ठौरे के इनका बताए बाटे और जौन दुई रेट है, यहू बताए दे इनका ना फायदो। अरे 20 वाली में यह जान ले, गूंगी रहे, बोल ना पाए। एक नंबर है, एक नंबर है, कहूँ लड़े ना तोसी। ना भैया, हमका लाल गुलाब वाली सब पसंद ही है। हाँ, हाँ ना ले भैया, लावा। पैसवा आए के बाद दे कि ना, चढ़ाई के आवे तब दे, कोनो जल्दीबाजी ना। हम चलते हैं, अपन देख ले। चलो ठीक। हाँ, हाँ, चला, चला भैया। आवा भैया, आवा, सावन में जल चढ़ावा, मेहरारू सुनर पावा। आइजा भैया, आइजा, आइजा भैया, आइजा, सस्ते दाम में अच्छा काम, सस्ते दाम में अच्छा काम। ले भैया, चढ़ा दे। बस भैया, तोहार मनोकामना ना बहुत जल्दी पूरा होए, ये जान ले। एक हफ्ता के अंदर है ना? अरे हाँ भैया, एक हफ्ता के अंदर है यार, बता, बता। अरे भैया, वापस ना करा। हाँ। वो 100 रुपये एक्स्ट्रा ले, रख ले, जानता बियाह जल्दी करवाए दे, भोलेनाथ से बात कर ले है। बिल्कुल भैया, ये जान ले, हियाँ के जल चढ़ाए बाटे, वो अबे आज तक खाली हाथ गवा ना आए बाटे। चलो ठीक है। हाँ भैया, जानता है, बढ़िया से काम होए। और भैया, नेवतो देख भुलाए जिन, काहे कि हमहू अब लड़के बच्चा के साथे। ठीक है भैया, नेवता जरूर दीन जाए। हाँ, हाँ। पूरे घर परिवार साथे आया। बिल्कुल भैया, हाँ, तो ये मैं कोई गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड वाला ना है ना सिस्टम? पागल है का यार तू? यहाँ सावन के बात होती है, तू यहाँ जौन अटे बियाह करे, कोई बतावा कराई दी तोहरो। नहीं, अबे ना, अबे ना। हाँ, तो जा फिर। आवा भैया, आवा। भैया। हाँ। एक आदमी ना तउआन आवत है, वो लाठी लेके एकदम यार। भैंस वैंस तुराई के हुए। हट जा, हट जा, तो तारक मारा पगलाई अब बहन फूसे। का भैया, कहाँ में ना मारा था यार? अरे यार, साला बतावा, हमका सावन में जौन आटे जल दे रहन चढ़ावे का। हाँ। कहे कि लग जा भैया, जल चढ़ाए दे। और जौन आटे तोहका एकदम गाय जैसा मेहरारू मिले। तो मिले ना? अरे यार, ऐसा मेहरारू मिल गया, पूरे गाँव का नाच नचाए है। और हमका तो बिराज कचरत रहत। रोज मारत, जान ले चार छलात। अरे ए भैया, भैया, पहले बात सुना हमार, हमार बात सुना यार भैया। हाँ, कौन बात सुनी? अरे हम बताओ, अरे यहीं बता देते, सुना बस। हाँ। बताओ, जल्दी बताओ। अब कहा था भैया, तू 10 रुपया में कितना काम होए, तू बतावा। अब 10 रुपया वाला जल चढ़ाएन, तो हम भोले बाबा हमका लागत है नाराज हो गए, खुश भवे ना भए। कै रुपया वाला जला छोड़े रहे? अरे यार, ई साला उल्लू बनावत है यार। कहीं 10 वाले में जौन बहुत सुंदर मिले, 5 वाले में जौन आटे ना मिले, तो हम 10 वाला चढ़ाए रहे। अरे यार भैया, हमका 100 वाला चढ़वाए ना। अरे सब साला फेंक है, जान ले। अरे नहीं, अरे निकाल, रुपया निकाल। अरे रुक बे भैया, हमार बात सुना, सुना जाए, ये जानता भैया, इनके मन में हमका लागत खोट रहन है, तबे बाबा इनका चोट देहे हैं। अगर हम कहा था जौन आटे ने, अगर इतने जौन आटे साफ सुथरा होते तो जौन बढ़िया जौन आटे, देखे एक मिला है रहने, कही भैया हमारी जिंदगी बहुत अच्छे चलती है। को भैया, लालच वालच तो ना करत रहे, भोलेनाथ से मांगे, मेहरारू मांगे। लालच वालच ना करत रहे यार। कंजूसी करत रहे, कंजूसी तो ऐसे भगवान ने इनका जौन दे दे मेहरारू, तू 100 रुपये दिल खोल के खर्च के, तो मेहरारू जौन आटे बहुत सुंदर है, ये जान ले, गांव सबसे नंबर 1 के रहे। कौन तू 100 वाला ले है? हाँ भैया, गुलाबे वाला। ओसी ऊपर ना एको इनके पास ना? ना है, ओसी ना। तब तू फंसा, पक्का है फंसा, जान ले। इनके धंधा आ कैले है यहाँ। ए, 200 रुपया निकाल बे, हमारे। समझे? अरे ना, अरे नहीं, अगर हम कहा था भैया जौन अगर जेब से पैसा निकाल लेबे ना, बाबा रड़ुए मार देंगे तोका सबका। बियाह गवन होए ना, हम कहा था जौन करत है करे दे भाई। अब बताओ तोरे सबके ताई जौन है इतना परेशान है, सवेरे 4 बजे उठ के जौन है हाथ गोड़ जोड़ के बाबा से मनाई जे आवे, यहाँ खाली न जाए। हम ही कहत है तोका कमाइन का है, तो ऐसन जल बेचा, एमा का बताओ, ताकि ई मिले, ऊ मिले, हाँ, सुंदर मिले कि खराब मिले, तू हो गया है बाबा, हैं? बाबा हो गया है? अरे नहीं भाई। बाबा। महाराज जी, नहीं जानता, मर्डर वाला केस पड़ गया, जानता मेहरारू जौन है, वो हाथ धोए बैठ गए। हाँ, वाह। बात तो सही कहता है यार। हम कहते भैया, कहते ना, जब जौन आटे मन चंगा त कठौती में गंगा, अब इनके मने में खुदे खोट है, तो का करी हमहिन, कितना जोर लगाई। हम तो ये कहते भैया, जल ओल जिन ले जा, समझे डाक ना, ना, हमारी खान भोगबा तू पे। हमका लगा तू आ करिया और मेहरारू मांग ला, दो जैसे कहाँ से भगवान, कहो ना भैया। अरे और का भैया, बताओ तो, उहो जलो चढ़ाव चूटाई करत रहने यार। चलो ठीक है। आई जा भैया, आई जा, सावन में जे जल चढ़ाए, मेहरारू सुनर पाए। आई जा भैया, आई जा, सस्ते दाम में अच्छा काम। हमका लागत अब काम ना होए, चली घरे का। ठीक है भैया। अरे यार भैया, ई सावन में, मतलब सावन चलता है ना, जल चढ़ावे का, तो जल चढ़ाए ल्या, मन में जौन कुछ भी होए मांग ल्या। इनमें का खासियत है ऐसा? अरे भैया, खासियत यह है ना, जेकर बियाह गवन ना होत ना, हाँ। बाबा ये जल चढ़ावत है ना, हमरे खिए खरीद के लइ जाए के, हाँ। ओकर बियाह जो ना 1 साल के अंदर होइ जात। सही? हाँ भैया, ये जान ल्या, और सुना, सस्ते दाम में अच्छा काम बाटे। 10 रुपया, 50 रुपया, 20 रुपया, इहो 50, ई 100 रुपया का है। भैया, ये जान ले, सब जल में खासियत है। जितना जौन आटे कहत हैं, चीनी डउबे उतने मिठाए, जितने रेट वाला खरीदबे उतने अच्छा काम होए, उतनी बढ़िया मेहरारू पउबे। ये 50 वाला दे। अरे भैया, कहते तोहरे कारण हमार घर बस गयो ना, हमार बियाह ना होत रहन, जान ला। मूड़े क बार झड़ गया हम दुल्हन देखत देखत। ये जान ले भैया, बहुत परेशान रहेन, बहुते परेशान रहेन है। सही भैया। हाँ भैया, हमार बियाह ना होत रहन, जान ला, ये जल हम चढ़ाए ना, हमार बियाह हो। कै वाला चढ़ाए? हम 100 वाला चढ़ाए। सब बात छोड़ा, हम 100 वाला चढ़ाए। हाँ भैया, बिल्कुल काम एक नंबर हो, हमें ले। अरे यार, तनिक समझाए बुझाए के ले आवा करा। जौन है भेजत तो वही। भेजत तो वही, जौन है भाई, आज बच गए नहीं, सटान रहे। तब हाँ। अरे वो करीबा है रान है, जौन 1-2 साल पहले जला देवाए रहे। लाइक लाठी डंडा हुले भाई, हम तो कहा बच गए बस कैसे हो आज। यानी खासियत ओसियत वही मिलके बताई देवा करा। ठीक है, अब एक जगह चेंज कर दे, जगह दूसरी जगह करा। हाँ, बात सही कहा था। चला। ठीक। आई जा भैया, आई जा। का बहिनी, ये सड़िया लिहू का? हाँ बहिनी, ये खरीदे, 1500 रुपया के देहिस, एको रुपया कमाई ना करत रहे। 1500 रुपया बहुत महंग ना बा? महंग तो है, लेकिन हमका जम गे रही, ई खातिर हम कहे लई लेई। अच्छा। अच्छी ना लागत के है? नाई, बहुत अच्छी लागत बा। हाँ, सावन पहिरे खातिर रहिस ना, आई एक पुरान पुरान रही, पहिरत रहे, तो हमके एक लई लेई। हमरे गवहिया कहन जाओ खरीद लू दू चार साड़ी। तो हमके का करब, दू चार ठो ऐसो सावन में ये एक दू धोती पहिरबे करबे। तो ये लेके आए 1500 के। चलो ठीक बा। अच्छा, ये बताओ बहिनी, केथा बिना आऊ तू? ओ बहिनी, तोहिन से तनिक काम रहा। बतावा। 200-300 रुपया चाहत रहा, होइ पाए? उ असल में ना, ऐसे हरी हरी सड़िया मऊ लेवइया सावन में पहिने बिना ना। अच्छा, अच्छा। ढेर तो ना होए, लेकिन जौन है दे देत ही तोहका हम। अबे असल में रखे तो रहबे भए, लेकिन ये सड़िया खरीद लीन है ना। अच्छा, तुहिन खरीदो? हाँ, अपने खरीदे ला, 400 रुपया है। अच्छा, पैसो वैसे तुहिन रखे रहतो सब? हाँ, हमरा गवहिया कमा के लावत हन, सब पैसा हम इनके दे देत हन। कहत हन, जहाँ जरूरत पड़े पे खर्चा करा, फालतू थोड़ी हम खर्ची थे। बात सही कहत बाटू। तोरे आदमी केतना अच्छा बाटेन, हमरे आदमी जौन बाटेन ना, अब तोका का बताई, पता नहीं कौन सोमवार भूखी रहे, पता नहीं कैसे जल चढ़ाए हैं। भोले बाबा खुशी होई के ना, जौन करिया नगुआ होत ना, उहे दे देन हमका। हरदम फुकार मारत रहत हैं। नहीं, अपने मसेदू के इस तरह ना कहे के चाहिए, दुइ परानी में झगड़ा लड़ाई होत रहत तो काम आत है। अरे, अब का बताई, केतना झगड़ा लड़ाई होत है, मारपीट हुई जात हमरे। चला ठीक है बहिनी, कि जा खरीद ला, जब होए तब दू तू हमका, हमका चिंता ना। हाँ।